जा भइया बनवारी, तू हियाँ सऊदिया में लाइके हमें फँसाइ दिहा। तू पहिले बताइ दे होते कि सऊदिया में आइके ई काम करे के परे, त हम अउबे नहीं करित। अबे सारे सुखवा, हमें थोरो पता रहा कि आइके ई काम करे के परी। अरे भइया, हियाँ सऊदिया में आइके फँस गया है हम तो। सलीम चचवा धोखा दइ दिहिस। अरे भइया, सलीमवा सार फ्रॉड निकरा। गउवा में गा रहा त सार लंबी लंबी हाँकत रहा, कहत रहा कि सऊदिया में हम बहुत बड़ा मनई है, तीन ठी तेल के कुआँ बा, वही में काम करवाई थी। अब भइया, आइ हियाँ देखत हई त सारे जवन हालत बा, का बताई भाई, अब तोहरे सबसे बताई ना सकित। अरे मोरी माई हो, फँसी गएन भइया आइके सऊदिया में। जे सलीमवा हमें सार मिल जाए, त ओका सारे के मार मार ओके हड्डी तूर डराउब सारे के। चल, कौनो बात ना बे सुखिया, कौनी उखान गुजार कुछ दिन, अइसन कुछ पैसा जुगाड़ हो जाए, निकल चला जाए घरे, ई सऊदिया ना फौदिया। अरे अब बनवारी भइया, ऐसा काम त हम सोचेउ नहीं रहेन कि जिंदगी में कब्बो करे के परे। ऐसे बढ़िया घरे रहेन हम, भले मेहररुआ मारत रही, लेकिन कौनो दिक्कत ना रही, सुकून से नींद आइ जात रही। ए, जोई, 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 जोई। जोई ऊँटा, जोई, जोई। अरे ऊँटऊ, ज्यादा बिलबिलाया ना, एक्कै जगह ही जहाँ सारे खड़ा रहा सारे तुम्हारे, नाहीं त हमें जनतिया नहीं सारे, तू मान ना बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। अरे भइया, हम गलत टाइम पे सऊदिया चला आयन। ये शायद भा हियाँ कौनो काम वाम ना मिलत बा, यही मजबूरी में है ऊँट ऊँट चरावे के पड़त बा। अरे भइया, ऊँट चरावे तक तो सही बा, ओकरे बदिया जवन करे के पड़त बा, ओका बतउबा? अरे सारे सुखिया, चुप रहो, चुप रहो सारे। अरे सारे, बात लीक होइ जाए तो सारे पूरे इंडिया में फैल जाए। अरे सारे, घोर बेइज्जती होइ जाए हमार। चुप रहो सारे, मुँह ना खोली सब। ए दीदी, फोनवा मिला के देखा दीदी, जीजा पहुँच गया सऊदिया कि ना भाई? हाँ, हाँ बहिनी, रुक जा, रुक जा, मिलावत हई। अरे दखिना, आवा, आवा। अरे मोटका जीजी, हमरे उन्हें बात करवाइ दिया, फोनवा में घरे ही बुलाए गा है। हाँ, हाँ ललका, बतिया लियो, अब्बे वहीं सऊदी के फोन लगावत हई। हेलो। यह देखा, मटकी फोन करइ लागी। अरे बनवारी भइया, बताया ना हो कि अपने सब काव करा जात हियाँ सऊदिया में, नहीं तो घोर बेइज्जती होइ जाए। अरे सारे, हम चूतिया थोरो है, या कब्बा कैसे बतलाई थी। हेलो, हाँ, चुलबुला के माई। हेलो, हाँ, चुलबुला के पप्पा। अच्छा, सऊदिया पहुँच गए नीक से? जाए कौनो दिक्कत उक्कत तो नहीं भाई? अरे दिक्कत कवन होए रे चुलबुला के माई, फर्स्ट क्लास एसी में बैठ के आयन। अच्छा, अच्छा, और काम वाम मिला कौनो कि नाहीं भाई? अरे आ काम वाम हेरे के थोरो परा हमें, एक पोस्ट पहले से हमारी ताई खाली रही, सऊदिया में उतारते तो हम तुरंते जाए पहले ज्वाइनिंग करें। एक नंबर के काम बा जान ले, एकदम पैंटे के किरीच ना टूटे। बस कुर्सी बैठ के एसी वाला रूम बा, वही में ऑर्डर दिए के बा बस। फुरे चुलबुला के पप्पा, आ कवन काम है? अरे फुरे रे चुलबुला के माई, हम तहिसे थोरो झूठ बोलब। और यक्कै नौकरी नाहीं करते रे चुलबुला के माई, डबल ड्यूटी करते दू दू कंपनी में। अब हम सोचें रे चुलबुला के माई कि लखपति करोड़पति बनई बा तो जल्दी जल्दी दू दू नौकरी कइ ली। हाँ, हाँ, ठीक बा, दू दू का हम तो कहते तीन तीन चार चार नौकरी करत। बड़की जीजी, हमरे उनका पूछा, उनके काम वाम लाग कि नहीं? हेलो, हाँ, चुलबुला के पप्पा, अरे, अरे, सुखिया के दुल्हन आया है, पूछत है सुखिया भैया काम वाम लाग कि नहीं भाई? हाँ, हाँ, सुखी ललवा काम लगवाए दे है, सुपरवाइजरी करत बा। कह दे सुखी ललवा के मेहरारू से, चिंता ना करे, अरे सुखी ललवा जल्दी अमीर होइ जाए, इहो लखपति करोड़पति बन जाए। जा भैया, का भौकाल पेलत हा? अरे सारे चुप, सारे तोर मेहररुआ आए बा, पूछे दिबा तहीं का, पूछे दिबा तहीं कौनो काम वाम पाए कि ना सारे। हेलो, चुलबुला के माई। हेलो, अच्छा, केतना रुपया मिलत है? केतना पगरिया बा? हेलो, हेलो, अरे चुलबुला के माई, अबहीं नेटवर्क ना आए ना हियाँ, हमें मीटिंग में जाए बा, रख, बाद में बात करब, संझा के फोन करब। Hello, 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 hello. अरे फोनवा ही कटी गई। अरे का बा जीजी, हमरे धनकुआ के बाबू कौनो काम वाम पाए कि नहीं? अरे दखिना बहिनी, चिंता ना करा जानी, हमरे मनसेधू साथे गा है तोरे सुखी। अरे उन्हों के लगवाए दे हैं बढ़िया काम, कौनो सुपरवाइजर पोस्ट रही वही में लगवाए दे हैं। सुखी भाई एक बढ़िया पैसा मिलता बा, उन्हों जल्दी लखपति करोड़पति बन जाइए। अरे तब तो मजा आ जाए जीजी। जा बनवारी भैया, तुहूँ लंबा लंबा हाँकत हा, लखपति और करोड़पति कहत हा। यहाँ ससुर खाए के पैसा ना जुहात बा। अबे सारे सुखवा, खाए के मिले चाहे ना चल जाए, लेकिन सारे इज्जत नहीं जाए चाही। हाँ। अबे सुखी ललवा बची सारे, वह ऊँटवा सारे एक ठे आवत बा तोरे पिछवा। तोरे ऊँटे सारे, कहाँ भाग रहे? रुक सारे। हट, हट, हट सारे। आ, सारे सुखी ललवा, सारे इतना तेज डांटे कौन जरूरत रही? सारे डांट दिया, हागी मारी सब। अब चला एका सारे हगावा शौचावा। बनवारी भइया, ई नौकरी हम ना कइ पाउब जान्या। ऊँट फूँट सारे इनका चरावे तक तो ठीक बा, इनका सारे जब हग दिए तो ये शौचावे मुतावे, ई काम हमसे ना होए भइया। सारे सुखवा, सारे ई सऊदिया है, सऊदिया। सारे जहाँ ना कहबा, सारे यहीं काट के तुमका फेंक देइहैं। जवन काम अपने सबका मिला बा, सारे ओका पूरा करा जल्दी, नाहीं सारे बहुत डेंजर इलाका है। वहीं तो सारे सऊदी नियम कानून जनते नहीं। अरे बनवारी भइया, हम ना कइ पाउब ई काम वाम। ऊँटे क हगाउब शौचाउब हमरे बस के नाहीं ना। अबे सारे सुखवा, ई अपने सबका काम आ, मलिकवा अपने सबका यह काम देहे बा कि जवन ऊँट हगे मूते उनका शौचावे का है, के गांठ धोए के बा। अरे बनवारी भइया, सबेरे से 250 से ज्यादा ऊँटे क होइगा हगावत शौचावत। अरे भइया, हालत खराब होइ गए बा हियाँ सऊदिया फौदिया मा आइके। भइया, इहे नौकरी मिली बा कि ऊँटन का चरावा, खवावा, और जब सारे हगें तो उनका शौचावा। अरे सुखी ललवा, अबे सुखी ललवा, मन छोट ना कर यार, तैं काम काम होत है, कौनो काम छोट बड़ा नहीं होत। चल हम पानी छोड़ दियत है, तैं शौचाई दे। जा बनवारी भइया, सऊदी में लाए के यह ऊँटे गुह साफ करवावत हा। ऐसे धो सारे सुखिया, हाँ, पूरा साफ होइ जाए चाहिए, नहीं सारे मलिकवा पैसो ना दे। वो तो है यार बनवारी, अब का करी, चाट ली? अरे नहीं सारे, चाटक नहीं कहत है, सही धोई दे। चल अब अपने सबके यहीं ड्यूटी खतम होए वाली बा, चल अब दूसरी कंपनी में चले के बा कमावा करे। अरे डबल ड्यूटी करा जाए तब तो रुपया कमावा जाए। ये बनवारी भइया, ऊँटे क हगा साफ करे तक सही रहा, लेकिन ई मनई गुह साफ करब जा भइया, बहुत तेज गंधात बा। अरे सारे सुखिया, का हमें महकत बा? अब सारे जब इहे नौकरी मिली बा त का करबा? अरे भइया, एसे बढ़िया तो अपने इंडिया में सही रहा, नरेगा में काम कइली तब्बो सही रहा। ई लेटरिन साफ करत करत हमार दिमाग खराब होइ बा। दिन भर ऊँटे गुह साफ करा और फिर संझा का एक डबल ड्यूटी में हियाँ मनई गुह साफ करा। अरे मोरी माई हो। अरे सारे जल्दी जल्दी साफ कर, बढ़िया साफ कर, नहीं सारे पैसा काट ले सार मलिकवा। अरे भइया का बताई, आए फंस गए भाई सऊदिया में, ईसन जगह ही पूछन भाई, कौनो कामे नहीं दियत है सारे। बहुत देर बाद जाए भाई है एक ठीक काम मिला, हम कहन जौन मिला बा वह सही बा। साफ करे रहो सुखिया, जल्दी जल्दी करे रहो। अरे साफ तो करत हई भइया, तू डंडा के है यहाँ। ए भइया, तोहरे सब ई ना बताओ जय हो हमरे मेहररुआ से कि हम सऊदिया में ई काम करत हई, लेटरिन साफ करत हई। ए भइया, ई बतिया हमरे घर तक ना पहुँचे चाही जान्या। हाँ भइया, हमरे इज्जत के सवाल बा भाई। अब भइया बनवारी पांड़े का इज्जत भइया तोहरे सबके हाथ में बा। ई मटकी तो और अति के है बा। हेलो? केके फोन आ भइया? तोरे माई के फोन आ सारे, बतियाबा? हेलो, चुलबुला के माई? अरे बोलबी, हेलो? मरी त नाई गए रे मटकी? हेलो, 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 चुलबुला के पप्पा। अरे का बा रे मटकी, दौड़ दौड़ फोन पे फोन करे जात है। वहीं हम ड्यूटी पे हई, बिजी हई। अरे सबेरवा से भाई एक्के कंपनी में काम करता है। अरे एक्के कंपनी में ना रे चुलबुला के माई, हुआँ के ड्यूटी हमार खतम होइ गई, अब दूसरी शिफ्ट में आई हियाँ दूसरे कंपनी में। अच्छा, कौने वाली कंपनी आई? अकई वाली कौन कंपनी है? अरे ई आए तेल के कुआँ, तेल निखरत है हियाँ। अच्छा, तेल के कुआँ में काम करता है? तेल निखरत है का हुआँ से? कुआँ में से तेल निखरत है हुआँ का? हाँ, हाँ, अरे चुलबुला के माई, ई बहुत बड़ा कुआँ बा हियाँ, यही में से हमें सब तेल निखारत है। हम सुखी ललवा, अरे बहुत मनई है हियाँ। अरे केतना बड़ा बा कुआँ, केतना तेल निकलत होई? अरे पूछ ना रे चुलबुला के माई, बहुत बड़ा कुआँ बा। हमरे दुइनो मिला जुटा है यही, इतना तेल निकाल दियत है ना कि ते पूछ मत। इतना महंग तेल बाई कि पूरे इंडिया में का, पूरे विश्व में ही सप्लाई होत है तेल। अरे मोरी माई रे, पूरे दुनिया में वही तेलवा जात है का? हाँ, हाँ, रे चुलबुला के माई, अरे बहुत महंगा तेल होती। अरे सारे सुखिया, ते साफ काहे नहीं करती सारे? का हमार मुँह ताकत है बांदर यस? अरे साफ तो करत है यार भइया। तो हेलो चुलबुला के माई, अरे कहते वहीं रखो, अभी टाइम नहीं ना हमरे सबके लगे, बहुत बड़ा काम आए बा, तेलवा ज्यादा निकलत बा। अच्छा, अच्छा, ठीक है, निखारा, निखारा तेल। और कहते आवत के घर ले आए तेलवा एक ठे बोतल में भर के, यही डेबरी वरी जला देते हैं। हाँ, हाँ, ठीक बा, ले आओ। अच्छा, ये वाली कंपनी में कितना पैसा मिलत है? अरे, यहाँ पैसा कमाए के लिमिट नहीं ना रे। जितना ज्यादा कुआँ तू साफ करबा, मतलब जितना ज्यादा कुआँ से तू तेल निकरबा, उतना ज्यादा हियाँ पैसा बा। अच्छा, अच्छा, तब तो बहुत बढ़िया बा। ई एक दिन में कम से कम 50-50 कुआँ के तेल निकाल लिया करो जाने। तो ढेर के पैसा हो जाए जल्दी, लखपति करोड़पति बन जाओ जाए। हाँ, हाँ, अच्छा ठीक है, रख, अभी टाइम नहीं ना हमरे लगे, बाद में बात करब। अच्छा, का थे चुलबुला के पप्पा? अरे, खर्चा वर्चा तक पैसा ना है ना, हम कहत हई, हमरे अकाउंट में भेजवाई देते एक आध करोड़। एक आध करोड़? अरे मटका, हम हियाँ रुपया हिलावत हई। 1 करोड़ ना तो अच्छा, 50 लाख भेजवाई दे हमरे अकाउंट में। ओ, हेलो, अरे आवाज नहीं आवत बे रे। हेलो, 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 अरे आवाज नहीं आ रही है। रख, अच्छा बाद में बात करब, अबहीं नेटवर्क नाहीं, नाहीं है। अरे सारे सुखी ललवा साफ करे जल्दी जल्दी सारे। हम तो साफै करत हई भैया, तू साफ करा जाने, हम अकेले न करब। ए सारे साफ कर जल्दी जल्दी, शर्मा ना ज्यादा, केहू देखत ओखत नाहीं ना। साफ कर जल्दी जल्दी सारे, नहीं तबे ठेकेदरवा आई जाए सारे, देखे तो भीषण गारी दे। ऊपर से सारे पगरियो काट ले, एको रुपया देबो न करे, भगाई दे।